मेहरारू नाम? बिजली देवी। कहो, तोहरे मेहरारू नाम भैया बिजली देवी है? हाँ यार भैया, बिजली देवी है। तो बता दे, ट्रांसफार्मर आए हैं। साहब, इनका समझाइ लेते हैं। का यार वर्मा, सुधरबे ना का? कहा थे वर्मा जी? हाँ भैया, बोला। कल तू हमरे साथे रहे ना, हमरे साथे गजब होइ गया यार। यार, तू तो ऐसे कहा था, जाना सौरिया गदेला होइ गया तू तो। अरे सौरिया गदेला ना है। हाँ, का भा? प्रयागराज से हम जनगणना करके लौटे रहे ना। हाँ। यार, ट्रेन पे एक लड़की हमका किस करिस। सही में यार? हाँ यार। अरे यार, हमका तो कभो पूछबे ना भई यार, तुहिन कहाँ पूछा थी? का भा ओकरे बाद, बताओ तो। फिर ओकरे बाद का यार, ताली बजाए के 10 ठे रुपये मांगत रही। ए बे, वो तो वही रही ही। के? तोरे बुआ हरे। फालतू मूड जिन खराब करे, बता देते ही। उन्हें मांगी सकत ही, अउ के मांगे। अरे यार, भाई, तोहका जान ला यार, किसो कह ली, हमका तो पता ना कान के केउ लखबे ना करती, पता ना कान के उन्हें जनम हमसे दुश्मनी है। पता ना, देखे में अच्छा ना लागत होबे यार केउ का। और जानता भाई? हाँ। एक दिन आवत रहे गाँव से यार सर्वे कइके। हाँ। एक दिन लड़िए कहा, "यहाँ भगवती गाड़ू तो आँखिए बिलाई चला गया, कहा जो देखात नहीं है तोहका।" अरे तो यार, केउ लड़बे तो कह देबे करिहैं ऐसे। अरे भाई, वह कहा थे, तोहार जान ला किस्मत ठीक है, तोहका जान ला केउ किस्मत की। देखे यार, तोका ऐस ना देखाता है, अटकता है। पेड़ यार भैया कटा लेहन, खूंटा छोड़ देहन तो का करी अब? का करे खूंटा खनावे? आज ठंडी में तू खन ले तापे भरे। चला काम करा। नाम का बा भैया तोहार? जीवन दास। चामुंडा दास। चामुंडा दास ना कहते, जीवन दास कहते ही। अच्छा, जीवन दास, जीवन दास। मेहरारू नाम? शादी ना भे। रणुआ। अबे रणुआ नाम मेहरारू के नाम है, शादी ना भा। अरे यार, रणुआ तो लिखा जाए फिर। मेहरारू के नाम है, कहो ना। कहो। तो। यार बे, मैं बियाहवे ना भा। बियाहवे ना भा यार। अच्छा, हमने मेहरारू के नाम है, शादी ना भा। लड़की के नाम भैया? जब यार बियाहवे ना भा, कहती तो गदेला कहाँ से होए? अच्छा, हाँ। ए यार, दुनिया आदमी लव मैरिज के गदेला हवाए ले यहाँ, तू कहाँ है? हमार लव मैरिज ना, कहाँ से होए? यार, जिंदगी एकदम बेकार, ये का करबे तू लव मैरिज? अच्छा, के है तू सबे जौन नमो लिखा था? भैया, हम सब जान लगा थी, जनसंख्या रोकथाम के लिए आए ही, समझे? आज जमाने में देखा था कि दिन में मियाँ बीवी लड़त हैं, रात में एक हो जाता है, 9 महीने बाद रिजल्ट आ जाती है। लेकिन हमरे जनसंख्या ना, कहाँ से जनगणना करता है हमारे? वह तो पूछा था ही यार। अच्छा का भैया? हाँ। कतो जुगाड़ लगा देबे हमरो का? कितना जुगाड़ हम लगा देबे? अरे हमरो जनसंख्या बढ़ जाए ना। पहले तू अपन मुड़े के बार बढ़ाई ले। मतलब तोका हम का दिखात ही? शादी करावे वाली दिखात ही? नहीं। ऐसा बात करता है। बाप का नाम ना लिखे यार इनके। बाप का नाम? राम अजोर। राम अजोर? हाँ। कै गदेला है उनके? दो ठी। अच्छा, सही से बताएगा, ज्यादा होइहैं तो उनका पेनाल्टी भरे के पड़ी है। नहीं, दुइये ठी हैं। चला, होइ गया है। मेहरारू उनके एक ठी है ना? एक ठी बा, सब परदेस में रहत हैं लड़के बच्चे। चला, का उनका लिखे जाए? अरे यार, जरूरी है ना यार, साहेब दिखावे के पड़े यार की। तो सब वो सब लिखे? अबे यार, चला लिख ले, कहा तो वही, लेकिन तू अपने यार ओटे थे, हमारा सुनबे नहीं करते। कै लड़कियां हैं उनकी? उनके तीन ठिया, लेकिन सब वहीं बम्बई में रहती हैं, आधार कार्ड वहीं का सबके। तू का हियाँ आलू निकोला था फिर? हम खेती बाड़ी देखित ना। चला, होई है। चल। आपकी बायोडाटा हम ले पहले बता देते ही। हाँ ना, ले तुहिन करा यार। हाँ, कलमिया? आहे वही में। के बा भैया? हेलो। हाँ भैया, हम सर्वे में आए भैया, नाम बताओ आपन। नाम हमार सूरज। सूरज। ये बताओ, शादी बा कि रड़ुआ है? शादी भा है। मिल गया रिजल्ट ना? का हो साहेब? हाँ। ई बतावा, कैसे जान गया शादी भा है यार? या भैया, देखा, रिजल्ट पूरा मिल गया। ई बतावा, तोहार जो कुछ मैटर चलता है का? मैटर तो एक साल से चलता है। अरे यार, एक साल चलता है तो ओका मैटर अपन घरे में सुलझावा यार, ई का केवा मारे? असल में यार, निशाना गड़बड़ हो गयो, मारे हमरे नहीं है। यार, एक साल की शादी होई, बताओ, तबे निशाना सही लगाए ना पौती। तोका हम आटा चाल के लखत है, अब आवा साना, अब आवा का करे आया, हियाँ का करे चला आया है? अरे भाभी जी, हम सर्वे वाले आए ही। केतक सर्वे होत बा इनका, अबे रोटी बनावे देर होत बा, बाद में आया। अरे रोटी बाद में बनवाऊ भाभी जी, पहले हमका बायोडाटा दे दे बस। भैया गदेला कै ठी है का, पहले बतावा यार। साहेब, गदेला तो कम नाई ना। हाँ यार, मेहरारू हा गदेले नाई ना। अरे तबे एक साल शादी न भई भा। अरे यार, गदेला त नवे महीना के होत है ना। का साहेब, हियाँ जनगणना करे आए है, दुनिया भर के कानून बतावत है। चला ठीक है। और घरे मतलब कितना सदस्य हैं तोहे लमसम? पाँच। पाँच हैं। बाप कै ठी हैं? ओ सॉरी यार, मतलब बाप का नाम का है, नाम? झुल्लुर। भुल्लुर? झुल्लुर, झुल्लुर। झुल्लुर? हाँ, झुल्लुर वर्मा। झुल्लुर। कहो वर्मा जी। हाँ भैया। तोहरे तो यानी खूब खून बहाए लाग। अरे यार, का करी यार? कइ ले जनगणना और। ए साहेब। हाँ। इनके तो एक्के दिन बहत है, हमरे रोज बहत कतनो कतो। अच्छा। तुम ये बेइज्जती करे बिना खड़ा बाटे का? अरे नाही, तोहार के बेइज्जती कर पाए? भैया, एक चीज जान ले, जनगणना केथक होता है, जानता है? केथक है? या भैया, मतलब जनसंख्या ना बाढ़े। जनसंख्या ना बाढ़े? हाँ, मतलब दुइ से ज्यादा जनसंख्या जिन बढ़ाया, ठीक है? तुम दो, तुम्हारे दो। अच्छा, अच्छा। नहीं, हम दो, हमारे दो। ई का वा, हम दो हमारे दो करता है? यही तो है, एक टाइटल है ना। का साहेब, हमहू से कह सकत है, हम दो हमारे दो, का इनक्यों के हम करत है? अबे तू तो लौंडा है यार। देखा भाई, गड़बड़ काम ना करा, जौन करे आया उहे करा, बताए देते ही। गड़बड़ गड़बड़ ना करे, सब ठीक करते ही, ठीक है? काम करे, अबे कम पाए है। चला, सब ठीक भैया, चला अब आगे घर देखी। अब की ला भाई तू थामे, हम ना थामब। चला जल्दी। पता ना कैसे मेहरारू वहाँ यार मारी। बहुत बेकार यार मेहरारू रही यार एकदम। का करबे अब? कहो वर्मा जी। का बा? पहले बता, तू रास्ता में आज मार लीन रहे का? अरे यार रमेश जी, तोहार दिमाग खराब है यार। अरे यार, हुआँ देखता खोरिया बहा के मारा गया, हियाँ सरक के गिर पड़ता है। हमका लगता है दिने खराब है, के मुँह देख के उठा रहे है। नाही यार, मुँह तो यार सड़ुआइनी के देख के उठा रहे यार, जानता आए है सड़ुआइनिया में आए। अच्छे। हमका लगा मार दिने ना सही है। आवा, चला। चला। चश्मा तो ले ले। ले ले यार। चला। कहो, के वह है? हम है। अरे यार, जौन कराए है उनका हम बुलावत है, तोहका का करब बुलाए? अच्छा, सॉरी सर। के वह है? हाँ भैया। अरे बहरवा निकल बे। का बा? अरे जनगणना करती और का भा? बतावा। नाम का बा है? शेर सिंह। शेर सिंह? हाँ। को के नाम रखे से? अरे भगवान रखे नहीं। का हो, ऊपर सारे भगवान तोहार नाम रखा है? मतलब बाप के नाम बाटे नहीं। है तो ये ऐसी की तैसी। रात दूत पंखा के हवा झेल लेबे तू? सब केथऊ झेल लेत है। वह निहादा हाथ गोड़ सिंह के, पिछवाड़ा बंदूक है। वह नहीं है, वह सही कहा था यार। नाव ना लिखत बताई। मेहरारू नाम? दुखना होए। दुखना ना, चला हम आवत ही। कहो, ये नाम है? हाँ। चला हम आवत ही। बाप का नाम भगवान बताया। हाँ। बस तीने जने हैं घर में? बस तीन जने। और लड़कियाँ? एक ठिया है। तू काहे बतावत नाहीं ना ओकर? एक डेढ़ लड़किया, एक ठी छोट के है, एक ठी बड़ के है। हाँ, तो दुई माना जाए यार वो। दुई माना जाए? हाँ। चला लिखा फिर। भैया, हमरो नाम है, अपने मेहरारू के बताए दे, हम आवत ही। का लखत हो दुनो जने? अरे यार भैया, इनका समझाला, सही बोले तनी। का यार वर्मा जी, तोरो दिमाग उमाग है कुछ? हाँ, लेकिन देब ना भाई हम। हाँ, हमका तो दिमाग चाहबो ना करे, आओ चला हियाँ से। वही है? हाँ। चल। भैया रमेश। हाँ? बहुत दर्द होता है यार, ये दबा देते हैं। अरे तो यार, डॉक्टर छन्नन के पास जा, अपने बवासीर का इलाज करावा। तू यार रमेश जी यार, हमार खोपड़ी जिन सनकावा। का भा? अरे यार, वो चीज ना यार, दर्द होता है यार, जौन गिर गया यार, तब बहुत दर्द होता है। जा अब घरे मेहरारू से हरदी तेल लगवाया। चला। ना दबाऊ यार। हम कहाँ दबाऊ यार, यहाँ टेंटा लगाया है, बताओ तो है। गोरू बछरू के रहे गति रहत है, बरसात होती है इतनी, अगर एक चलावन ना डाला, टैं टैं करे लगी हैं। के वहाँ भैया? हाँ भैया, के है? अरे हम सर्वे करे आई। हाँ तो भैया, सरगे आया जा, सरगे, हियाँ का करे आया है? अरे यार, सर्वे करे आए ही। अच्छा हाँ, बतावा। नाम का बा तोहार? प्रेम वर्मा। प्रेम वर्मा। मेहरारू नाम? बिजली देवी। कहो, तोहरे मेहरारू नाम भैया बिजली देवी है? हाँ यार भैया, बिजली देवी है। तो बता दे, ट्रांसफार्मर आए हैं। साहब, इनका समझा लेते हैं। का यार वर्मा, सुधरबे ना का? अरे यार, अब बिजली नाम ले तो हम कहे पता पड़त यह कह दिया का। मुँह तो तोहार जला मोबिल ऐसा है। लड़के भैया? लड़के भैया एक्को नाई ने। कहो, मेहरारू एक ही है, लड़के एक्को नाई ने? हाँ भैया, का बताई यार, 5 साल भा बियाह भए यार, मेहरारू एक लड़कियो ना होता। हाँ। का भा, कौनो कमी होए? हाँ यार भैया, वो पोतनक रोग है यार। ओ, तो बीमारी है हो वर्मा जी। तो का करी, हम जाई झरी? अरे तोहका हम ना कहत ही। हाँ, वैसे बतिये करता है तू। ओका जाए देखावा भैया ना कौनो ओझा वैद का। यार भैया, चलता है इलाज ओकर। हाँ। हाँ। चलता नहीं, हमरे दद्दू लगे लेके आवा। ए भैया, इनका लिया के जा, सर्वे कर लेवा तो। तू अब इनका दुनिया भर के बताउए जोगा छे में। हाँ, दद्दू के लगे यार। तू चला यार, आपन काम करा। भैया सुन ले। बतावा भैया। ई भैया जनसंख्या रोके के बाटे होता है, देखे गदेला ज्यादा जिन होया। और कैसे रोकी यार, अब बतावत हा। 5 साल से दुई जने यही। यार ओकरे वैसे ना लड़के होता, तू कहता रोके रहे। हमारा समय होता है। चला। ये तो भगवानो झिरझिराई देते ने यार। कहाँ गऊ? सुनती है? एक तो गिर गया यार, चड्ढी भीज के खजुआए लग, मूड खराब होता है। अरे सुनत है कि नाहीं? आई गया? हाँ, आज के काम करा, थोड़ के हल्दी ले ले, तेल ले ले, तनी गरम करा। वो का होए? अरे मालिश करे का है, गिर गिरे लाग गा, बहुत पिरात है। तो वो तो बारिश होती है, बारिश में चला गा जनगणना करे, मनई कहत घरे बैठी। अरे सरकार ड्यूटी दे यार, जरूरी है, का करी अब हम? आई का बाटे मुहना उनम छोपे है? ए? हाँ। भूभूति है। भूभूति ना, भभूति कहत है नोका, कौन भभूति ई आटे? अरे ऐसी करे से का होत है, थोड़ा शरीर के कोमल बढ़ी रहत है। अच्छा, तब तो ठीक बा। कहत ही? हाँ। कुछ पैसा वैसा है? पैसा एको नहीं है। हो दे दे, दीदी हमरे मांगी ही। कथा बिना तो दीदी पैसा मांगे हैं? उनके बेटवा भाई, उ बिना मांगी ही। अरे अबे पाँच गदेला भर आओगे फिर बेटवा होइए? हाँ, तो का भा? हियाँ हम जनगणना करत ही, कहत ही कि गदेला ना हो, ओकरे बाद वो गदेला होए पड़ी यहाँ। तो का करबा, तू सबका रोक देबे का? पूरा टीमे तैयार करती हैं वो यार। ज्यादा बोला ना, हमका पैसवा देबे के ना, बताए दा बस तू। पैसवा लेबू, कप्तानी करवइया है का तोरी दीदी? हम तो का कप्तानी करत हूँ, मैच हमसे ले ले एक दिन। नाहीं, जरूरी नाहीं बाटे। जरूरी नाहीं ना। हियाँ हम सर्वे करत का अधिक गाँव का, ओकरे बाद वो गदेला हुआ पड़ी यहाँ। तू ऐसे बोलत है ना, तभे तू ई फल पाए भाई हो जान ला, तभे गिरा है आज तू। ई फल हटे? और का, जब दूसरे कैसे उल्टा सीधा बोलबे त का होए, सजा पउबे करबे। ए, फल ले ले, खाई ले। हमका ना खाए का, तू आपे फल खा। चला पहले तेल गरम करा, पिरात है, दर्द होती है। आवा। आयो।